सात फेरा होला सात जनम के, कबहू न साथ छूटे हमरो बलम के। सात फेरा होला सातो जनम के, कबहू न साथ छूटे हमरो बलम के। करेली पूजनवा तोहार, ए भोले बाबा, रखिहा सेनुरवा के लाज। हे भोले बाबा, रखिहा सेनुरवा के लाज। आज करवा चौथ है। हमरे घर में हमार तीनों पतोहिया करवा चौथ के व्रत रखे हैं। हमहू अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के व्रत किए हई, लेकिन हमरे बुढ़ऊ तो यहाँ हैं ना बहिनी, गए हैं कलकत्ता कमाए। कौनो बात ना है, हम वीडियो कॉलिंग करके चलनिया में उनके मुँह देख लेब। लेकिन अब्बे हमार पतोहिए देख लेइहें कि हम अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के व्रत रखे ही, उन्ने हमार मजाक उड़इहें। हो देखो बहिनी, बुढ़ाए गइन, अपने बुढ़ऊ के लिए चली हइन करवा चौथ के व्रत रखे। बड़की तो नहिए कही, मझिलकी छोटकी जरूर कहिए। छोटकी कुछ ज्यादा छछुन्नर है, जब देखो तब ताक झाँक किहा करत है। का रे माई, ई कुल काव करत हे तैं? अरे बिट्टी, सोहागिन लोग अपने मरद के करवा चौथ के व्रत रखे रहथिन, उहे पूजा करथिन। जैसे तोर तीनों भौजइये करवा चौथ के व्रत कइके पूजा पाठ करत हइन, वैसे हमहू करवा चौथ के व्रत कइके पूजा पाठ करत हई। का रे माई, ई कौनो तोर उमर है करवा चौथ के पूजा पाठ करे के? तीनों भौजइये तो करते हैं, तो तैं का करे चली है? तोर तीनों भौजइये करवा चौथ के व्रत उपवास पूजा पाठ तोरे तीनों भैवन के लिए करत हइन, तो तोरे बाबू के लिए के करी? हमही न करब। तनी तही बताओ माई, तोर कौनो उमर बा करवा चौथ के व्रत पूजा पाठ करे के कि करबे करबे? अरे बिट्टी, जब तक हमरे देहिया में शक्ति बा तब तक हम करवा चौथ के व्रत करबे करीब। जब देहिया में ना शक्ति रही तो देखा जाई, छोड़ छाड़ देब। अरे माई, तब तक दू ठू केलवे दे दे खाई, हमरे बड़ी कस के भूख लाग बे रे। ए बिट्टी, जब तक हम पूजवा पाठ करे ना लेई, तब तक तोका केलवा खाए के नाई देब। पूजवा करे के बाद जितना फल वल चढ़ा रही, तै खाए लिए, ना होई हम नाई खाइब। वैसहू जौन केलवा देखत है ना, तोरे भौजइयन में से निकाल लिए है। हमरे लवैया के बा? तोर बाबू तो कलकत्ता गए हैं तो लाई के? वैसहू अगर तोर बाबू आज यहाँ रहा होते तो उनके संगा हमहू बजरिया जाके केला वाला लेके चली आई। तो काहे करे माने ते भौजी में से केला मिठाई चोरा के करवा चौथ के पूजा करत है? देख माई, अगर ते हमें केला मिठाई नाय देबे ना, तो हम जात हई भौजी से कह देब कि ए भौजी, माई तोहरे में से केला मिठाई चोराए के जाए करवा चौथ के पूजा करत हैं। जा, जौन तोका कहे को कहे आओ, हमें पूजा पाठ करे दे। का होई, तनी से तीनों पतोहिया हमार हंसी खसारते न करिहें। मैया अमर करो सिंदूर, सोहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर, सोहागन बर मांगे। अमर रहे मेरे माथे के बिंदिया, अमर रहे मेरे माथे के बिंदिया, मैं मांग भरूं भरपूर, सोहागन बर मांगे। मैं मांग भरूं भरपूर, सोहागन बर मांगे। मैया अमर करो सिंदूर, सोहागन बर मांगे। जानत है बहिनी, जब कहियो बरत उपवास करी थे तो दिना जल्दी कटे के नमुए नहीं लेते। भूख के मारे तो हमरे पेटवा में जैसे चूहा कूदत बा। सोचत है जल्दी से रतिया होते चंदा मामा निकलतीन, जल्दी से चलनिया अपने मनसेधू के मुँहा देख लेत, ओकरे बाद पानी वानी पीत। जल्दी तो दिना कटे के नमुए नहीं लेते। जब भूखी पियासी रहत केतना भूखियो लागत है, मन कहत काव पाई काव खाए लेई। भगवानो तनको देख के हमें तरस नाय लागत, बेचारी इतनी भूखी पियासी बा, जल्दी से दिना कटा के रतिया कइ देई। का हो जीजी, पानी वानी पियू कि नाही? तै बौरा उरा गहे का रे मझिलकी? अबहिन रतिया भइबे नाय किया, चलनिया में अपने मनसेधू के मुँह देखबे नाय किए, अब पनिया अगवे हम पी लेब, तै पनिया पी लिए का? नाही हो जीजी, हम काहे पानी पिए जाइब? हम तो आए रहे तुमसे पूछे के बजरिया से और कुछ लावे होग बा। मिठइया उठइया केउ लेके आए बा? अब अगर लेके आए हो तो लाओ थरिया में तनी सजा के धइ दिए, और छोटकियो से कह दिए, वो दे दिए तनी। मिठाई, केला ओला, पूजा के सामान सब कुछ आए बा जीजी, कुछ बाकी ना रह गवा। अब जल्दी से सँझवा होत है, चनरमा निकरि अउतिन, ओही चलनिया में अपने मनसेधू के देख के तब न पनिया पिया जाई। अच्छा मझिलकी, तनी ई बताओ, अम्मा खनवा वनवा दिहे कि उ भूखिए पियासी बैठी हैं? जिज्जी हो, अम्मा के लगत गए रहे पूछे खातिर खनवा खाए के। अम्मा से कहे, "ए अम्मा, खनवा देई, खइबू?" कहथिन, "बहुत तोरे चिंता दबाए बा आज खनवा खाए के, और कहियो पूछे आए रहू कि आज पूछते है?" अरे मझिलकी, सब समय अम्मा के गलत ना समझा कर। अम्मा सोचे होइहैं तीनों पतोहिया तो हमार करवा चौथ के बरत उपवास कइके बैठी है, तो का अकेलवे खनवा खाई? अम्मा यही मारे खनवा ना खाए होइहैं, समझे? बतिया तो तू सहिए कहत है जीजी, हमरे लोग के सास तो बहुते अच्छी मिली है, नाहीं तो ज्यादातर देखो सास कंटाइने मिलत हिन। ए जीजी, हम ई कहत है चनरमा तो रतिया के न देखबू। काव कहे, सब केहू चनरमा रतिया के देखिए ते दिने में देखवैया है का? ते नौसिखिया है, कहियो बरत उपवास न किए जौन इतनी हड़बड़ान है। का करी जिज्जी, नटैया हमार केतना सुखाए गए और जिभिया के ऐसन दर दर हो गए जैसे गइयन के जिभिया रहत है। अब ओठवा चप चप करत बा एकदम, कुछ बोले ही नहीं आवत बा हमरे। मना त कहत बा जाए के एक बाल्टी पानी पी ले। एक बाल्टी का, दुई बाल्टी पनिया पी ले। तनी हमें ई बता मझिलकी, ते अपने मनसेधू के लिए करवा चौथ भूखी है, उनके उमर लंबा करे के लिए कि घटावे के लिए पानी पिए जाते? अरे ई तू का कहत है जीजी? अपने मरद के उमर लंबा करे के लिए हम बरत किए है कि उमरिया घटावे के लिए किए है? तब का पनिया देख के हरदम लौछियान है कि एक बाल्टी पानी पाई जाए पी लेई। तोहरे लोग का करत है भौजी यहाँ पे? ए बहिनी, खनवा वनवा खायू कि नाही? का खनवा खाई? जौन खनवा बनाए है, उ खाए लायक बाय कि खइबे करीब? केतना नमकवा झोंक दिए है उ खनवा में। ए बहिनी, खनवा हम नाय बनाए है, खनवा मझिलकी और छोटकी दोनों मिल के बनाइन है। खनवा खाए के लिए बहिनी तू इतना नखरा करत हिउ ना कि तो कहा हम लोग बर्दाश्त कर लेइत है। कहीं दूसर भौजाई रहते ना तो कहते जाए के अपने हथवा खाना बना के खाए लेव और नहीं भूखी प्यासी रहो। अबहीं कल्हिया तक उहे खनवा तुहें बढ़िया लागत रहा, अब आज खनवा नहीं बढ़िया लागत बा। अब तू ही बताओ जीजी, एक तो भूखी पियासी है, कैसो कैसो खनवा बनाई देइत है, और दूसरे एक बहिनी कहती खनवा नहीं बढ़िया बा। उहे खनवा रोज बढ़िया लागत रहा, और उहे खनवा आज नहीं बढ़िया नहीं लागत बा। अरे जाए दे मझिलकी, कम से कम त्योहारे के दिन तो न झगड़वा कर। जाई हम तनी देखि आई, अम्मा खनवा खइहें कि नाहीं खइहें। का हो बहिनी, मान लो तू खनवा नाहीं खायू, अपने माई के खनवा खियाई सकत रहू कि नाहीं खियाई सकत रहू? माई खनवा नाहीं खइहें, माइयो तो करवा चौथ के उपवास किए हैं कि नाहीं किए हैं? का कहू बहिनी, ई उमर में बूढ़ा करवा चौथ के उपवास किए हैं? काहे तू सुन के चौंक गयू भौजी? तू भैया के लिए करवा चौथ के उपवास कर सकत हिउ, हमार माई हमरे बाबू के लिए करवा चौथ के उपवास नाहीं कर सकतीन? अरे हमरे लोग का तो उमर बा, भूखी पियास रह लेब, करवा चौथ के उपवास कर लेब। तोरे माई के उमर बा करवा चौथ के उपवास करे के लिए, भूखी पियासी रह पइहें? उतना हम कुल नाहीं जानते, हम ये जानित है कि माई करवा चौथ के उपवास किए हैं। अब कै पइहें कि नाहीं पइहें, ओका तू जानो, माई जाने। का हो दीदी, काहे तू मुँहा बाए बैठी है? अरे कुछ पूछ मत छोटकी, अरे बूढ़ा जौन है करवा चौथ के उपवास किए हैं। अब तय काहे बूढ़ा के बतिया सुन के उलट गए? ई तो उहे बतिया होइ गए कि बूढ़ी घोड़ी लाल लगाम। ई उमर में अम्मा चली हन करवा चौथ के बरत करे। और खाली इहे नाही, माई तोहरे लोग में से मिठाई और केला लेके पूजा करिहें। का रे छोटकी, कहाँ रखे रहे केलवा मिठइया? वही कचल के घर में तो केलवा मिठइया रखे रहे है। हे भगवान, बूढ़ा त मरिहें, गउँवा में हमरे लोग के नकिया कटवाए के रख देइहें। आओ चलो देखी अम्मा केतना केला मिठइया लिए हैं। अब का बताई बहिनी, हमार मझिलकी पतोहिया त हमें खनवा पूछे खातिर आए रही, कहत रही, "ए अम्मा, खनवा खाए लेव।" हमही खनवा खाए से मना कइ दिए। अब कइसे ओसे हम कही कि करवा चौथ के बरत तो हमहू कइ के रखे ही। का हो अम्मा, ई का हम देखत हई? ई उमर में तू करवा चौथ के बरत करत हऊ, अब वो हमरही केलवा मिठइया लेके पुजवा करबू? तोहरे तनको लाज शरम है कि नाई बूढ़ा? बेटवा पतोह वाली होइके, पोती पोता वाली होइके चली हुई उमर में करवा चौथ के बरत रखे हऊ। और केतना लंबा उमर मंगबू भगवान से? 75 साल के होइ गइन, और उमर में चली हुई उनके लंबा उमर के बरत रखे। अरे अगर तोहार इतना ही मन बा बरत उपवास करे के, तो तीन छठी के बरत करो, जिउतिया के बरत करो, ई उमर में चली हऊ करवा चौथ के बरत करे। अपने बेटवा के लिए कौनो बरत उपवास करिहे ना, अब बुढ़ऊ के लिए चली है बरत उपवास करें। का रे मझिलकी छोटकी, अम्मा अगर करवा चौथ के बरत करत है, तो उन्ने के होत है मना करे वाली? अरे जिज्जी, इहो कौनो उमर है करवा चौथ करे के? चारी ओरियन हम लोग के नकिया कटवावे के विचार बा। का रे, तोन्हन के करवा चौथ के बारे में कुछ पता बा कि ऐसे कहबे करत है तोन्ने? अरे, ई सुहागिन लोग के पूजा है, जब तक सुहाग रही तब तक पूजा करे के होई। अरे, हमरे लोग का तो और खुशी होए के चाही, उनके साथ देवे के चाही। कितना उमरदार होए के अपने मनसेधु के लिए करवा चौथ के बरत रखे हैं। का हो अम्मा, जब तुहू करवा चौथ के बरत रखे हो, कम से कम हमें बताए दिए होतू, हमहीं जाके बजरिया समनवा लाइ के धइ दिए होइत। का करे छछुनरियन के केला मिठाई लेके पूजा करबू? अरे दुलहिन, हम ये मारे नाहीं तुमसे कह के, बस सुनबू तो काव कहबू। देखते है दोनों पतोहिए हमें कैसन ताना मारत हैं। केहू के ताना मारे के डर के मारे तू बरत उपवास पूजा पाठ छोड़ देबू? इतना जान रखियो अम्मा, तोहार दोनों पतोहिए चाहे तोहार साथ दे या ना दे, ओसे हमसे मतलब ना है। हम तोहार बड़की पतोह ही, तोहार हर पूजा पाठ में साथ देत रहब।